हमका निराश मत लौटाया प्रभु, कुछ मिल जाए जौने हमका, कुछ मिल जाए। एकदम पस्त होइ गए हैं, अब हमसे डोला ना जात प्रभु। अम्मी रे, खाना। खाना नाहीं बेटवा। हाँ, खाना। भूख लाग बा? हाँ। चुप हो जा जिन रोवा, खाना नाहीं न। बाबू गए हैं ना, सुना, बाबू गए हैं ना, खाना के व्यवस्था करके आवत होइहैं। चुप हो जा जिन रोवा। जिन रोवा भैया, जिन रोवा। सुना, अब बाबू गए हैं। हाँ, जिन रोवा, बाबू गए हैं, खाने का व्यवस्था करके आवत होइहैं, जिन रोवा। चुप रहा, मत रोवा। भूख लाग भैया के। आवत होइहैं बाबू तोहार ना, जिन रोवा ये भैया, जिन रोवा। चुप हो जा, जिन रोवा। जिन रोवा, सुना, जिन रोवा। बाबू आवत होइहैं भैया। बाबू आवत होइहैं। चुप हो जा। जिन रोवा। पता नहीं कहाँ चला गया, अभी तक आया नहीं। लड़के हमार भूख मारे तड़फत गया। चुप हो जा, मत रोवा। चुप हो जा। ना, जिन रोवा। जिन रोवा, आवत है। चुप हो जा, मत रोवा। चुप हो जा। का बेटा बम्मा? भैया के भूख बहुत जोर से लगा बा। घरे में कुछ राशन पानी नहीं बाटे है। लड़का हमार भूख ना तो तड़पता है एकदम। हे भगवान। कहाँ से कैसे कर जाए? राम राम काका। राम राम भैया, राम राम। और काका कैसे बाटा? ठीक है भैया। काका, हम आपके पास कुछ मदद मांगे के आए रहे काका, हमार कुछ मदद कइ दे। हमार लड़के बच्चे भूखन मरत हन काका, हमसे देखा नाई कइ जात काका, हमार मदद करे काका। अरे, अरे, हमार पैर जिन पकड़ा, उठा। काहे के हमार पैर पकड़त है भैया? हमहू बहुत परेशान है भाई साहब, देखत है गाय भूसा नाई बाटे, खेती बाड़ी में इतना पैसा लागत है, कहाँ कहाँ से करत है, कैसे करत है, ओका जानते ही है कितनी गरीबी बाटे, हमहू गरीबे मरे है भाई। खाद नाई डाई पावत है, गाय भूसा नाई लियाई पावत है, गाय यहाँ लसुरियाए है। काका, हम बहुत उम्मीद से आए रहे काका, हम बहुत जगह गए काका, सब हमके लात मार के भगाई देन काका। तो एमे हम का करी भैया, हमरो पास तो पैसा ना। जा भाई, कतौ दूसरे जगह देखा। काका, हमार लड़के भूखन मर जाई काका। का कैसे करी भैया? कैसे खियाउब काका? अब हमरो हम बहुत उम्मीद लगाए के रहे काका। हमरो पास ना भैया, अब का करी बचवा? हे भगवान, अब हम कहाँ जाई भगवान, कहाँ जाई भगवान? पता न कहाँ कहाँ से आई जाथिन पैसा कौड़ी मांगे, बवाल इतना चलत है, देखत है खेती बाड़ी के। हे भगवान, बहुत उम्मीद लगाए काका के पास गवा रहे, लेकिन कुल उम्मीद पे पानी फिर गवा। अब हम कहाँ जाई भगवान, केकरे पास मदद मांगी? जब काका ही मदद नाई किहेन त के करे भगवान? हे भगवान। कौआ उड़, चिड़ै उड़, चिड़ै उड़, पेड़ की उड़, पेड़ की उड़। अम्मी, बाबू आ गए। बाबू आई गए? चलो, कुछ जरूर ले आए हो तुम्हें खाए पीने। का बेटू के बाबू? का बताई बेटू के अम्मी, कुछ नाई मिले। कुछ नहीं पाया? कुछ नाई पाए। हे भगवान। काका के पास गवा रहे, लेकिन कुछ नाई मिले। हमका माफ कइ दे, हमका माफ कइ दे। अब हमार लड़का कैसे रहे? हम इतना अभागे हई कि अपने लड़िकन के नाई खियाई पावत हई। अच्छा भैया, मत रोवा। हमरे सब किस्मत में शादी है लिखा बाटे। हे भगवान, ई कवन दिन देखावत है भगवान? हे भगवान। चुप हो जा, मत रोवा। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। बेटू का नहीं लागत हम अब न जियब। नहीं, ऐसन मत कहा, हमरे केहू ना सहारा बाटे तोहरे सिवा। हमार तबीयत गड़बड़ाई जाए, हम न जियब। ऐसे मत कहा। हम न जियब। हम कैसे करब अकेले? लड़का हम कैसे लेके रहबे, कैसे जियाब उनका? अगर तू चुप रहा। हम व्यवस्था नाहीं कइ पाए। नहीं, सुना, हम बाटी ना, हम जा मांगे। अपने लड़िकन के हक तक हम नाहीं खियाई पावत। हम जा मांगे, तू चिंता मत करा। हम केतना अभागा ही। हम कहीं न कहीं से कुछ न कुछ मांग के ले आउब। तू चिंता मत करा। हम बाटी ना, हम मांगब चाहे जहाँ से चाहे जहाँ जहाँ गए। चुप हो जा तू। हमका सिर्फ निराशा लगी। इतने आशा से हम गए हैं, लेकिन हमका निराशा लगी। हे भगवान, हे भगवान, के शक्ति दे प्रभु। जाते हम चाहे जहाँ से हम मांग के ले आउब, तू चिंता मत करा। जाते हम मांग के ले आउब, कहीं न कहीं कुछ न कुछ व्यवस्था हम करब। देख ले, केहू दे ने, केहू हमार मदद करे वाला बा नाई। हम सबके हाथ पकड़ब, गोड़ पकड़ब, लेकिन कहीं न कहीं से कुछ न कुछ मांग हम ले आउब। तू चिंता मत करा, हम जात हई। जा, जा, अब तुम्हार हिम्मत नाई के हाथ में हम कतौ चला जाई। चुप रहा भैया, चुप रहा, अम्मी गई है। कुछ न कुछ कहिए यार, भगवान को तो व्यवस्था हो। बड़े आदमी घर देखात है, चलत है वही मांगब, हो सकत कुछ खाए के मिल जाए हमका। हे भगवान, कुछ हमका खाए के मिल जाए प्रभु। हमार लड़का भूख से तड़पत हैं, हमार आदमी तड़पत हैं प्रभु। हमका निराश मत लौटाया प्रभु, कुछ मिल जाए जौने हमका वहाँ कुछ मिल जाए। एकदम पस्त होइ गई है, अब हमसे डोला ना जात प्रभु, अब ना डोला जात हमसे।